राम हो। का बताई बहिनी, सुबेरे सुबेरे यही जान लिया उठे के नाय मन कहत। जैसे भिनसरा होत, तैसे ओंघइया और जर जाए लागत है हमरे तो। अँखिया ही नहीं खुलते कि अँखिया खुलि जाए। ये मना कहत केहू मान साइ देत तो बड़ी मजा आइ जात हमका। अगर बहिनी रात न हुआ तो यही जान लिया काम करत करत हूसी खसकि जाए कि टहल चुकबे नहीं करते। संझा के बनाए खाए के पहुँच जाइत खटिया पर तो जियरा आनंद होइ जात है। कहित जब सुबेर हुए तो देखा चाही बा बहिनी का करे बा का नहीं। आ जैसे भिनसार हुए वैसे जर जाए काम तो काम। इतना काम होइ जाए, इतनी टहल होइ जाए जियरा का कि अकायमान टहल होइ जाए, यही जान लिया, छुट्टी ना मिलता सारा दिन। अरे ललकी, ओ ललकी, अरे बहिनी पनिया ले आओ एक बाल्टी, बर्तनवा धुआ लिया हो, मांजी ता जल्दी होइ जात है। ए हमार देउरानी मजाल नहीं ना, एक अखरे गोहराई सुन लिया एक खबर। ना जानी का करत ही कि एक अखरे गोहराई सुनबइ ना करती बहिनी कि गोहराई सुन लिए। आ जरा जा एक घंटा जा चिल्लाई थी तो हमार नरिये फाट जात है, नरिये। का जानी कैसे सिहिलावन आई जात, गटैया में खांसी आवे लागत है। हाँ, नाही तो मजाल नहीं ना, एक अखरे गोहराई बोल दिए एक जनी। हाँ, फिर तो गोहराई के देखी, बोला थी कि नाही, नाही तो जाई एक बाल्टी पानी भर के हम ही लाई अपने। धुआई बहिनी नाही, झुराई जाए तो कराई जाए तो छूटत नाही। एक घंटा का रगड़े के परत है, तो जाके मंजनौना छूटत है। हाँ, नाही तो। अरे वो ललकी, ललकी, अरे बहिनी पनिया लाई नाही, अउ तू बर्तनवा धोइ लिया मांजित है, नहीं त कराइ जाए हो। आवत है बड़की जिज्जी, का अलार्म लगावत हू एक लागन। हतार काटव नहीं के, देखत हा बहिनी भैया हरो, देखत हा इनका सहूर, दुइ तीन आखर ले गोहराए बोली नाय, अबहीं के बोलबो भई त कहतिया का अलार्म लगावत यहा। अब बतावा इनका गोहरउबो न करी, यस ये सब जनी बाटी। आवे दिया त बताई वही लागे, आवे दिया इनका, त वही लागे बताई कि अलार्म लगाई था, का करी था है, पानी लइके आओ त बताई था। जुल्फा हव नहीं के। एक तो बहिनी, जब से नंदिया आई बाटी दुइ तीन ठी लड़िका लइके, यही जान लिया खाए, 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 खाए सारा दिन बहावा करी है। एक ठी मांजे तो एक ठी तैयार रहे। अगर एक मनई मांजे सहिते पर है बहिनी, तो सारा दिन मांजे सहिते तो छुट्टी नाही ना। ई गेदहरे मन का एतना जूठ कई कई बहावत है बर्तन। अब बताओ, हमार जांगर नाही लागत, मजाल है ना, ठीक खाई थरिया धोए दिए, फतार काटिन। आई बाटी जान पड़ता है से रजवारिन बनी बाटी। जब से आई बाटी हींगुम पानी ना डारी, कि लावा डारे हुई। छह गाड़ी के बियाना लइके चली आई है। ये जाना उ खुला बाटे हुआ टलात है। अब नौकर लाग है। खाए खाए बहाए रहा, नौकर चाकर अबे करबे करी है। फतार काटो। ऐसा जीव जारे बाटी, न जानी कौने दलिद्दीरे के घरे के यहीं आई बाटी। यही मनई के भरोसे पैदा के बाटी 10 ठी गेदहरे। महीना महीने चार चक्कर लगावत ही। अब होली उ पंचमी के आई त राखी बाद आई है, कहूँ राखी कह के 2 महीना पर। यस यहाँ है। ला आइन बड़की जिज्जी पनिया लाओ, बर्तनवा धोई। अरे बहिनी रहा दिया तू धोवे के, हम मांज लेबै। बड़े गंभीर बोली हूँ, जान गयो कि नाही? रहा दिया पनिया धै दू, जा चली जा, जौन करत हुआ करा। ई का कहत यहा बड़की जिज्जी? हम तो कुछ कहबो ना भैन दादा, तू का मार भड़की यहा तू तो। या बहिनी इतना कुछ बोल गयो, अब कुछ कहबै नाही भाई तू हमका। अच्छा बड़की जिज्जी, अब हमसे गलती होइ गई, हम ना जानत रहा तू गुस्सा आई जाबू, नहीं तो ना वही बोलित। अरे बड़की जिज्जी, चूल्हा सैतत रहे, चूल्हा। का करी, आज हम काहे चिल्लाना लइके आवत ही पनिया बहिनी? हाँ बहिनी, बताए नहीं पावत रहे कि चूल्हा सैतत ही आवत ही पनिया लइके। तू तो कहत यह का अलार्म लगाए, अलार्म। बतावा, हम अलार्म लगाए, तू का गोहरावत ही तो? बिटिया, अब आई है, रखिया ले रहबू कि चली जाबू? हाँ अम्मा, रखिया ले रहबे, का करी? बुढ़ऊ हमार पठवत ना है, मुला हम कहन अब जात ही राखी का, अब पंचमी का हम राखी कह के आउब, हम दौड़ दौड़ आउब, जाब ना। एका जान लिहा, जान गया कि नहीं? तोहार ऐसे घर खुश कइ लागत है। वही लागे यही जान लिया अम्मा कि बुढ़ऊ का मुँह फूले जैसे कुप्पा। हम कहन चाहे फूला चाहे पचका, अब हम जाता जब तक राखी पंचमी कइ न लिया तब तक आउब ना। एका जान लिहा। कुछ बोलबे ना भाई, कहे जातिया जातू ना है। जब मन गए तब अउबे किहू तोहार। अपने मन के तो हइये बाटू। ये बिटिया ऐसे करत है बुढ़वे, ऐसे करत है, आपन आपन बिटिया के बहुत माया रहे, आन की बिटिया के माया ना रहे। ई ना सोचते कि जाय दिन अबहीं हम आई, तय दिन चली जा नैहरे ससुरे आपन घूमे टहर लिए। का करे केहू त्योहार छोड़ाई। मुला सोचत है कि जाए ना नैहरे। या मोरे राम, हिया बूढ़ा नंदिया का कवन खिचड़ी पाकती है बहिनी? सुन ली तो, त तनिका जाई वही लागे कनवा लगाए के हो। कवन खिचड़ी आ दू जनी में पाकती है, बहुत मनहंगे बैठ के बतलाती है बहिनी। हे बिटिया, कहन अबकी रखिया तहार भैया का दिया था, जनतू ना कुछ? का बतावत रहे? कुछ दइहे वइहे कि ना, नहीं झूरे झार रखिया बंधाई लिए तू से। अम्मा, हमें ते का ना पता बा का दइहे भैया, का ना दइहे, और जवन मन कहे तवन देबे करिहे। अब केहू से मांगे हमें, हम पाइ जाबे, केहू के माँगे हमरे पूर होइ जाए। जौन मन गए तौन भैया दियबे करिहैं। हम माँगब वाँगब ना, हमार आदत नहीं माँगे जाँचे वाली। जानी भी नाहीं। अरे बिटिया, अरे अइसा ना कहा कि माँगब ना। अबकी तोहार भैया रुपया कमान है ढेर, 50,000 रुपया राखी के बंधाई माँगियो, अपने भौजी वाला ना, वह सोना वाला हरवा माँग लिहू। बहुत बढ़िया हार बा, यही जान लिया। वस जल्दी तोहार मौका ना है माँगे वाला। यह चांस है, राखी के बंधाई माँग लिहू। न माँगे जरूर से जरूर नाटक किहू, नाटक माँगन तक कह दू दिया हमें बस। या मोरे राम, हियाँ बूढ़ा घर लुटनो का कौन खिचड़ी पाकत है बहिनी? यही तो लागत है हमार घरे उठा ले जइहैं घरे। जवन मेर बूढ़ा नंदिया का सिखावत हियाँ है। कमान है ते नहीं ता कमान है घर लुटनो की ताई। ये तो जनतू ना है, बिना माँगे तोहार भौजाइन पसीजिहैं ना कुछु। वैसे तोहार भैया मुइचा बाटे, वहू दिया लिया ना जानते बिटिया, तो ऐसे तू माँग लिया करा मुँह फुअर के, जानियो, तिउ तिउहारे। हम दइ दी थी ना, ओका तो दइ दी थी, ओका चुपे चोराइ के धइ लिया करा, देखावा ना करा, नहीं तो देखिहैं तीनों मिला ना, तो उनके जरा लूह का लाग जात है बिटिया, कि बिटिया सब उठा उठा बुढ़िया दइ देती है। नहीं बहिनी, बड़की जीजी का बलाई लाई, तब आवे बहिनी, वहू सुन लिए बूढ़ा के, ननदिया का कर दफना। नहीं तो कहिहैं कि अकेले अकेले तू भातार काटा सुन लिहू, हमका नहीं बलाए पाई हू, जब ऐसे बात रही तो ऐसे जाई बहिनी बलाए लाई। अरे या बड़की जीजी, बड़की जीजी हो। ई का भा बहिनी, दखिनाही का? दादा काहे त एतना हैरानिया गोहरावतिया है? या बड़की जिज्जी, वही त हमहू सोचित है का भा। गई रही दूध लावे, दूध। बड़की जिज्जी का भा एतना हैरानी में गोहरावतिया? अरे चला देखी तो। अरे या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे सुनो तो गजब होइगा बड़की जिज्जी, गजब। अरे का भा रे ललकी? अरे बतउबी त बहिनी, का बुझाविया बुझावतिया भातार काटव नहीं के? शुद्ध शुद्ध बताऊ तू ना, गोल गोल घुमावत हुआ का तू? का बताई बड़की जिज्जी? अरे चल तू सुन तू तो, नंदिया हुआ बूढ़ा का बतलात ही है बहिनी। अरे चल बहिनी, चल दखिनाही, चल सुनी त का बतलात ही है बूढ़ा नंदिया। अबहिल काहे नहीं बतायू तू? अबही के जवन चली यहाँ लइके तू संदेसा। अरे बड़की जिज्जी, का बताई, गए हैं दूध लावे, लइके लौटी रहेन। तो जैसे रसोई में कहे लाव लगे धरी, वैसे बूढ़ा नंदिया का सुन रहे नवजिया। तब हम कहे लाव बना ली, तो किंची का बतलात ही है। तो बड़की जिज्जी सुनन तो हमार कान खड़ा होइगा। हम कहे ना जात ही पहिले बड़की जिज्जी का बला के लइके आउबे, तब वही लागे आगे बात बढ़े जवन बढ़े के होई। अब बड़की जिज्जी हमार सुन लिए, का करे का हम अकेले सुनी। अरे चल बहिनी, चल, चल, चल देखी तो का भवा, का बतलात ही है दू जनी, कौनी चीज के प्लानिंग बनावत ही है बहिनी नंदिया बूढ़ा, का करैया बाटी घर में अपने हो। अरे अम्मा, तू कहत यह त हम मांगी तहत है त हम कही तो है त ना कि भैया से कुछ। भौजी हन का ऐसा देखत मुंह फूल आवत, जवन नहीं कहा के तवन तवन कहे लागत ही। ऐसे हमार कुछ अब मन वन ना कहत मांगे वांगे का। मुला जब तू कहिन देती है ना कि भैया अब की रुपया बहुत कमान है तोहार, तो अब की हम पूरे भैया से ठिकुआ के मांगब हम। राखी के बंधौनी अब की ठिकुआइन के मांगब, देखियो चाही तू। तो हम तुमसे कहत ही बिटिया कि अब की 50,000 रुपया जरूर लिहू राखी के बंधौनी। अपने भौजी वाला उहे सोना वाला हरवा जौन तीन ठप्पा के बाय, बहुत मस्त हार बाय, 2.5 लाख के बनवाए रहन बिटिया। ओ का हम ऐसे कहत ही कौनो न कौनो विधन मांग लिए तू, कौनो न कौनो ढरी। और लइया तू अपन पहिन तू, और नहीं तो ई मोटकी जवनी है ना, ई मोटकी पसीझे ना कुछ तू का सबका। जाने बिटिया, ऐसे बोढ़र बाय मांग लिया। सही में अम्मा, तीन ठप्पा के हार भौजी के देहे बाटू बनवाए के, तब अबहिल तो काहे नहीं बताई भौजी? अम्मा, भौजी के तीन ठप्पा के हार देहे बाटू, तब तो हम जरूर मांगब। हमरे मन के बहुत रहा तीन ठप्पा के हार अम्मा, अब बहुत दिन से हमार ख्वाहिश है तीन ठप्पा के हार बनवाए के पहिनी। बोला का करी अम्मा, रुपया ना जो है, तब भौजिन से मांग लेबे, भौजी के लगे बाटे तब। देखत यह बड़की जिज्जी, सुनत यह नंदियो का लालच बूढ़ा के भड़काउब। देखत यह, देखत यह बड़की जिज्जी, का पावे का उठा लइ जाए, पावे त घरा उठा लइ जाए बड़की जिज्जी। या बहिनी, अरे है के तो ई नंदिया घर लुटनी के बकपहिया सुने बहिनी, हमरे तो जान पड़ता है हाटा टिया के पकड़ ले, हाटा टिया के। ई भतार काटी हमार सोनवा का हरवा लइ लेवैया बा का? ई बुढ़ियावा टुढ़ियावा का करे के दिहिस, देखावे के ताई दिहिस। आयु दियब, दियब तुहका घर लुटना तीन ठप्पा वाला हरवा, सोनवा के नौ लखवा। घबरा ना, जौने दिन मांगी वही दिन तोहार भद्दारा उतारे ना त कहू बड़की जिज्जी का कहतिया है। अरे बड़की जिज्जी, इहे दू जनी के कब्बे से गुड़ पाकत है, कब्बे से गुड़ पाकत है दू जनी के यक्के में। वो उनका बूढ़ा उसकारे पिया त नंदिया उसका पिया है। बूढ़ा खूब लालच देखावती है कि अब की अका मांगियो, वका मांगियो अपने भैया से। बहुत चढ़ावती है बड़की जिज्जी बूढ़ा बिटिया का अपने। अरे बिटिया, जितना बतलाए त लीन जाता है, लेकिन फिर से देखे जाए नहीं तो कहूँ से देखत होइया, सुनत होइया तीनों मिला, तो कहिया गजब महतरिया बिटिया बस बतलाती है फुसुर फुसुर। ऐसे बिटिया किंची ठेकाने से बतलाऊ नहीं धर के नाही, नहीं त बिटिया देवाली के कान हुआ त जाने ना पावे एक्कौ जनी कि महतरिया उसकाए बाटी नंदियऊ का, नहीं त बिटिया यही मनई के जीव का लाग जाए मोटकी। ए अम्मा, तू घबरा ना, भौजी के कानो कान खबर ना होए। अब भैया से असकर फुसिला के मांग लियबे ना कि भौजी से भैया गाड़ के धरे रहिए, तो भौजी निकाल के दे देंगे, भैया के मांगबे। जानिउ अम्मा, घबरा ना, घबरा ना, मांगब जैसे चाही जैसे मांगी, लेकिन मांगब जरूर आपकी भौजी से तीन ठप्पा वाला हरवा हम। अब भातार काटब, आयु तुहका दियबे तीन ठप्पा वाला हरवा, घर लूटा ना। आयु, तू हमार घर लूटे आई बाटू कि हियाँ त्योहार करे आई बाटू? त्योहार करे ना आई बाटू, घर लूटे आई हो घर। भातार काटब नहीं के, तीन ठप्पा वाला हरवा ना दियबे तुमका। जौने दिन मांगी वही दिन तुमसे बतलाब, घबरा ना।